का कही, वा रे जमाना, वा रे समय, वा रे दुनिया के मनई। ई समय है कि जब पहिले हमरे रहत रहे घरे मालिक हमरे, तब एठइन माय उ लाग रहत रहा सब, उनके भौजी, दीदी, बहिनी एक से एक तैयार होइ जात रही। हम बहिनी होई, हम दीदी होई, हम अम्मा होई, हम चाची होई, हम काकी होई। और जहिया से हमरे वही चला गए परदेस कहिया, तब से ना कोई अम्मा रहिगा, ना कोई दीदी रहिगा, ना कोई दादा रहिगा। कोई नाई भेटाए आवत है कि कोई चला आवे। जी वक्त आए गवा बिल्कुल ऐसे अकेले का कइ डारो, का बतवाए लेव, कैसे बतवाए लेव। अबे तक सोयन सायन कतरा सोई जाई। आयन है, अब बैठी गन है यहाँ, अब बैठी हन। का करी, जी वक्त आए जात है, कतरा काम धंधा, कवन काम धंधा, जब दुइये जने रहन, तो दुइ जने रहत रहन, तो चार रोटी बनावे के रहत रहा। अब जब अकेले हन, तो जो दुइ रोटी बनाए डारेन, तो एक सुबेरे खाएन, एक संझक खाएन, होइगा जब एक्के पेटवा है, तो का करी? भौजी, ओ भौजी। के हो? भौजी। कहाँ से देवर तैयार होइगा कौन? ये भौजी, हम दुइ तीन बार तोरे घरे आयन है। का करे आए? भौजी, मोहान रहे हो? कई चक्कर आई हम। तू जा देखा, कई सोते रहती 24 घंटा। अरे तो भैया का करी ना सोई? यहाँ है भाई बैठी सोचत रहन कि जब तोहार भैया रहत रहे ना, तब दुनिया के मेली व्यवहारी आवत रहे, दुनिया के भौजी भैया आवत रहे, दुनिया के सखी सहेली आवत रहे। और जब से तोहार भैया चला गया परदेस ना, तब से का कही कोई नहीं मुँह देखावत है, ऐसे अकेले बैठी रहो, चाहे जौन अकेले दिन कटी जात है। अरे तो भौजी हमें बुलाए ले चाहिए ना। अरे जी, पुतहु हो तो ओका बुला ले, तब चार ठो गारी खाई तोरे मेहरारू से। अरे दुपहरिया हम ही नेवारा जात रहे। हाँ, भैया खाली कहे भर रखो, कोई नाई नेवारत है। कोई नाई नेवारत है। नेवारत कस के नहीं है? कोई नाई भैया, कोई खोत है, खाली कहे भर खोत है बस। अरे भौजी, पहले कहि के देखो तो। हाँ। अरे कहि के का देखी, काल जतरा मूड़ पिरात रहा, छटपट छटपट किहन है, और ऐसे टोला भरे में यहाँ कहूँ कोई नहीं जान पाए। अरे तो तू बतौती तो आज मुड़वा सार न देता हर, हाँ? अरे सार न दे, तू कोई देखे से नहीं भापत है कि हाँ इनके कोनो तकलीफ है, कोनो चीज है। अरे तो कुछ बताइयो कोई से तब तो जानी। एक दिन वह डब्बा ले ले, डब्बा ले ले गया ना दौड़ दौड़, तब तू देखो तब ना जाने कि भौजी पियर झरत है। अरे तो पियर झरत है। अरे तो बतौती दवाई लाई दी तू का हम। अब कोनो बतवाई ले है? अभी बताओ, संझा सुबह सुबह जात है और फिर मेहरारू जात है, तो मेहरारू जात है तो का दिन भर जइहैं? अब काल ये भाई हुआ है, काल तो मूड़ पिरात रहा, परऊँ, परऊँ हुआ है, ऐसे सबे बैठिन बैठ रहे अपने दुआरे पर, वहाँ गल्ली काई कम से कम आठ चक्कर दौड़ दौड़ डब्बा ले ले गया ना वहाँ। अरे तो भौजी बताइहो तब तो कोई जान पाई। तब तू नहीं जाने हो कि हाँ भौजी। अरे तो हम तो वैसे जात हैं भौजी। हाँ भौजी, मेला जात ही डब्बा वाला लेके, डब्बा हम जलेबी लेके आई हैं। क्या नहीं कहूँ कोई बदे हो है तो। बहुत से यहाँ तो हो सकत है। भैया बताए दीत है। जब अतरा मोहाते हो तो सोचते हो कि हाँ डब्बा ले ले भौजी जात ही, तो ला एक गोली दवाई लाई रही कि अरे तो हम सोचे क्या नहीं भौजी के कोनो आठ दोस्त बाहर मिले जात हैं डब्बा ले ले। अरे चुप रहो, ज्यादा ना बोला। सही नहीं है। बफैया भाप जात हैं भैया, बस खाली यहाँ से ती मुँह होए के चाही बस। हम मोहाइत बहुत हन भौजी, एक बाजी हमें आजमाई देखो तो पहिले। जौन जे हियाँ से ती करत है ना, प्यार मोहब्बत हुआ तो जेकरे, ते ऐसे जब आठ चक्कर डब्बो ले ले गया ना, तो ते सोचत कि भौजी काहे दौड़ दौड़ जाती, कहाँ जाती दौड़ दौड़ डब्बा ले ले। अब्बे वैसे हम जाई जो कहूँ, ऐसे कहूँ चल देबे बाजार, तो अब्बे टोला भर पीछे पड़ जइहो कि आखिर ये कहाँ जात ही, कहाँ आवत ही, का करे जात ही बिना मर्दे की, ऐसा है तो मर्द परदेस है, तो ये कहाँ जात ही, वह का कत्ती सभे पीछे पड़ जइहो कि भौजी कहाँ जात ही, का देखे कत्ती चाटे रही हो भौजी के धरे। हाँ, चाटे रही हो धरे कि कहाँ पाई जाई, कवन चीज का अब्दुआ लगाई देई कि भौजी कहाँ जात ही, भौजी कहाँ जात ही। अरे तो भौजी का मुहा इतना ही है ना, मुझे अब का करी तू? तो अब्बे सभे पीछे पड़े कि कहाँ जात है, और हियाँ से हुआँ तक जुड़ते फोन पहुँच जाए, हमरे यहाँ बड़कऊ तक फोन जुड़ते पहुँच जाए, बड़कऊ कहे हुआँ बताए दीन जाए कि कौन हो, बड़कऊ हो, तू नाई हो, तो बड़का हियाँ ये मेर के करत ही, घूमत ही, टहरत ही। अरे तो बताइयो तब तो हम तहार सेवा कर पेबे। अच्छा तू भैया हमसे कुछ ना पूछो, और ना हम अपने टोला में यहाँ कुछ बतावा चाहिए, ना हमार टोला हमार ध्यान दियो। बस खाली इतना बताओ, तू कौने काम से भौजी लगा आयो, काहे का आज मोहान हाँ भौजी, तू भुलाएंगे बतिये। भौजी, तनी दूध दे दो। गारी दिए के मन कह दीस। काहे? तू देखा तो कौनो लंग भैंस लागत ही, गाय लागत ही, भैया तोहार चला गए तब से एक्को है गाय गोरू हमरे कुछो एक्को लीचर दुआरे बांधी देखे होए तो जब से तोहार भैया चला गए। अरे, अतने दे दो। हम कहते 100 गारी देब, भैया के मुँह पे 100 गारी देबे। 100 गारी काहे भौजी? भेस काढ़त हैं। ए भौजी, अतने दे दे, अतने। काम है तनी भर, तब भाई मांगा लाओ, के वहाँ ले आओ, लाओ, लाओ। ले आओ, जाओ। कत्ता दे दे? तो काहे गयवा लागत तो रहे भौजी तो है। कत्ता दे दे? ये भौजी है। कत्ता दे? काहे मारत हो भौजी? कत्ता दे दी? कत्ता दे दी? काहे मारत हो? चल, बता, मजाक। हे भौजी, हे तनके दे दो। का मजाक सोचत है चौधरी? हे भौजी, लागत नहीं है।